कि हमरे कोठी में एक बुढ़ऊ के बियाह हुअत है। भइया, हमरे कोठी में एक बुढ़ऊ के बियाह हुअत है, बुढ़वा दूनों टांगन से लाचार है, बोले अबहीं दम भरत है। मंझवा कहत है कि कौनी मेर इका बियाह करा देई। मंझवा कहत है कि कौनी मेर इका बियाह करा देई, चार दाँत तो भेटाई ना, कौनी दुहजुए तिहाजू में फंसा देई। हाथन ग्वाड़न से ज्यादा इकी बातन में दम है। हाथन ग्वाड़न से ज्यादा अबहीं इकी बातन में दम है। यो कहत है, बताओ अकबर बादशाह के कतनी बेगम है? टांगे देखो, सरग में लटकाए हैं। टांगे तो देखो, सरग में लटकाए हैं। मुला मेहरुआ खातिन अबहीं मुँह बाए हैं। हम कहित मेहरुआ नहीं हुअत तो का रामदेव का सबेर नहीं हुअत? भाई, हम कहित का मेहरुआ नहीं हुअत तो का रामदेव का सबेर नहीं हुअत? और जी के गैया नहीं का ऊ दूध नहीं पियत? जी के गैया नहीं का ऊ दूध नहीं पियत? हमका देखत है तो घुन्नात है। हमका भइया देखत है तो बहुत घुन्नात है। हम कहित है आपन हाथ है तो जगन्नाथ है। ई भइया लेकिन न मनिहैं, ई भइया न मनिहैं, ई आपन बियाह कइन डरिहैं। कौने दिन टांगे फैला देहैं, कौने दिन ई टांगे फैला देहैं, जितना रुपया बैंक में पटा पड़ा है सब उड़ा देहैं। देही दशा का ख्याल नहीं है, हमरे बियाहे में कौनो बवाल नहीं है। बुढ़ऊ कहत है, मुला एक भंजिया पहुँच गवा है इनकी ससुराल, मुला एक भंजिया पहुँच गवा है, बुढ़ऊ की तारीफ में बहुत कुछ बक गवा है। न मुँहे में दाँत है, न पेटे में आँत है। कहिस है ऊ कि ना ई बुढ़ौना के मुँहे में दाँत है, न पेटे में आँत है, यू सात दिन भर बरबरात है, नरम चारा है तो चबात है, हँसत है तो मुस्कुरे दिखात है। दाँत है नहीं, हँसत है तो मुस्कुरे दिखात है। रोडन पर मेहरुआ ताक ताक मुस्कियात है, रोडन पर मेहरुआ ताक ताक मुस्कियात है। मुँह देखो तो खाली कोठरी दिखात है, और रोम जो वाठन पर वाट धरत तो मुस्कुरन की फुस से हवा निकर जात। जब वाठन पर वाट धरत है तो मुस्कुरन की फुस से हवा निकर जात है। बुढ़ौना कहत है, बुढ़ौना कहत है कि हमार ई बियाह रोके का पइहें, अंत में आपन हाथ मुँह लइके रह जइहें। बात बिगड़े न पावे, नाऊ ठाकुर का भेजा जाए। भाई बुढ़ऊ कहत है कि बात बिगड़े न पावे, नाऊ ठाकुर का भेजा जाए। कुंडली तो भिड़ गए है, मुला एक दिन बबलू महाराज से दिखा लीन जाए, जौन होई बाद में देख लीन जाई। जौन होई बाद में देख लीन जाई, बुढ़ौनक तबीयत बिगड़ी तो हुएँ माटी दई दीन जाई। और आज से बरही क मैन परिहें, आज से बरही क मैन परिहें, तेरही दिना तिलकहा अइहें। नेवता छप गए हैं, बस नाऊ ठाकुर के आवे क देर है। नेवता छप गए हैं, बस नाऊ ठाकुर के आवे क देर है। सोनू पंडित कुछ पैथी नहीं देंगे, बताओ आज 3 दिन का सबेर है। व्यवस्था सब हो चुकी, बारात सीधे माया भवन पहुंची, बारात सीधे माया भवन पहुंची। ठाकुर कपड़ा विभाग देखिए, आशीष गुप्ता पान लगइहें, व्यवस्था देख लो भइया। ठाकुर कपड़ा विभाग देखिहें, आशीष गुप्ता पान लगइहें, मयंक गुप्ता दरुहन का समझइहें, चौधरी आपन मेडिकल समरिहें, नवमी लाल चौमीन तलिहें, शगुन वेडिंग व्यवस्था देखिहें। व्यवस्था सब के सब अंडरस्टैंडिंग है, काहे से शगुन वेडिंग के प्लानिंग है भइया, बड़ी चुस्त दुरुस्त व्यवस्था है। मिलजुल के पार होई तो परमात्मा पार करी। कहा भइया, मिलजुल के पार होई तो परमात्मा पार करी, और दारू पी के उल्टा बोलिहो तो रातिन का मार पड़ी। 35 तारीख से पहिले आयो ना, बताए देत है, 35 तारीख से पहिले आयो ना, और कलेवा खाए बिना जायो ना। बुढ़ऊ बियाह करा दे तो हमहू अपने बारे में कुछ सोची। भाई, हम कहित है कि बुढ़ऊ बियाह करा दे तो हमहू अपने बारे में सोची, और का बुढ़ऊ काटे रबड़ी और हम उनका मुँह देखी। विदाई के समय दुलहिन का बैठाओ गाड़ी मा, विदाई के समय दुलहिन का बैठाओ गाड़ी मा और बुढ़ऊ का आगे बांध दिहो। ड्राइवर तुम यार गाड़ी चलाओ, यहाँ खेत बेड़िया तान दिहो। ब्याह करा के दुलहिन घर तक पठाई जा, बखाली तो मंचे अत्ता कि हो बियाह कराए, दुलहिन घर तक पठाए जाओ। बाकी सब इंतजाम हमरे जिम्मे छोड़ जाओ। फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ। बने रहें हमारे चैनल पर और सुनते रहें अवधी भाषा की हास्य कविताएं। धन्यवाद, नमस्कार।